तो भाई। हाँ। हुआँ खाए पिए के व्यवस्था है कि नाहीं? खाए पिए के व्यवस्था ना एक नंबर के है। ये जान लो, छेना क रसगुल्ला है, बर्फी है, पेड़ा है, काजू कतरी है। अरे चला यार, फिर जल्दी, काहे लेट करता है? यहाँ कहाँ से मरियम ले आए चलता है? यहाँ भाई। का? पहुँच गए। कहाँ बे, यहाँ का खाए पिए का है? अरे यार, खाए पिए के जानता है, हमार यह गेहूं पूरा कटाए दे। हाँ। जितना गिनाई सब तोहका खवाऊ। ससुर के नाती, तू हमका लालच दे के लिया आया है, बर्गर खवाऊबू। ए फोटो मेहरारू हमार जमत ही है, पर बगली हम थोड़ के करिया लागत है, थोड़ के और गोराई जाई बस, एकदम मिले लागत इनसे मेहरारू। अकर लौंडे। हाँ बाबू। तो हियाँ का करता है? कुछ ना, बैठा ही। बैठा है? हाँ। हम खेते में अटक के मरी, तू हियाँ बैठा है? अरे तो का करी जो ना तो हम। हाँ। का करबे बता? मारे बोले कुछ? बोलत ही, उ कहत ही। हाँ। कितना काटे बाबू? अरे धर डाल दे दरिद्रिया मुँह में तोहरे। हुआँ लखत ही कि आवे गोहूँ काट लीन जाए। और जो ना बिया खोपड़ी पाई गया है। तो का ससुर का कुछ जना ना है ना? बस बाबू, ये बतिये यार। का हो? जानता है, हम जैसे निकले घर से देखे घाम बहुत तेज आए, हम कहे जो ना बिया खोपड़ी पाए बा, भाई करिया उरिया हो जात, तो ई ताई ना आए, नहीं आवत रहे। तो साले नहीं के तरह कई दिन चले हमार तो आए। ज्यादा दिन चलावे नहीं रे बाबू, अब हाँ। जानते हैं 10-15 दिन हमारा बिया रह गया है। तो? बिया होए के बाद अलगाए जाए हमका, तू अलग बनाए खाए, हम अलग बनाए खाए। क्या तू नाती, यह सब पढ़ा तू? का भाई, अब तू तो कहा था कई दिन चले हम आता, जब ना चले अलग हो जाए और का? आउ संझक भर लो तू, देखत तो है हम। का भरे का है? अबे तो गेहूं ना मड़ा है, जोन भरा चल के। खनवा? खनवा? हाँ। जोन बना के रखे रहे, ओकर खा ली नहीं, अब संझे तक काम चल जाए हमारे। अरे भगवान, मारो खाट से भाई, अटिया गटिया कटिए तो हाथ। हमका लागत बाबू तोरे मूड़े में घाम ज्यादा लाग गया, एकदम गरमाई गया। और हमार कबस लखत है कि आवत हो, आवत हो, पानी लेके आए एक आध लोटा। पानिये लेके आवत रहे, बतावत तो है, घाम बहुत तेज रहा, नीक ताई ना आए। अरे तो घमवा में तू कट जा तू। कट जा तू, करिए ना हो जाए। अब मैं फोटो देखत रहे मेहरारू के, बगली खड़ा रहे, चिन्हात ना रहे। अच्छा, चला हाँ। ठीक है। वह मेहरारू टिकुली में देखा तू? मेहरारू टिकुली ना देखत रहे, मिलावत रहे कि जोन आटे मिलत है ऐसी कि ना। ससुर नाती हम जोन कहा थी टिकुली, सेंदूर, एंगूर तोहार उहे काम दे। हाँ, तो आइए, काम देवे करे का। फिर साथ। अरे, मतलब, मेहररुआ घर में आए, बनाए, चुराए, खवाए ना, तो का बतावत हा? आ, कहा तो साले हम अलग हो जा पाए। अरे, उ तो इसे कहत रहे बाबू, तू जोन तू कहा बतिया उही बिना। उही बिना। अच्छा, ये बताओ बाबू, पूरा खेतवा काट डाले होगे ना, जहाँ तक है? दो तीन पाटा और बाकी है बस। ठीक है, संजोग जाए और काट ले, एकदम खत्म कर दे। अरे रमुआ हो, मारे हरदम नखिया कटा लेबे, कहा ते कौने के बनावे, कहा कहिया हमका। का कहिए, ये है कि बेटवा बियाह पाने एकदम देखा था, काम जोर शोर से करता है। मतलब गाँव वाले ई ना कहिए कि बेटवा घरे में बैठा है, बाप अटक के मराए। कौनो बात नहीं ना, मरता ना अटक के, तू हम थोड़ी मरत है। हाँ, कही तो का मन कहा था भाई, फूलिन दे दे, दिए धई के भाई तोरे हम। पूरे दिन चला, अच्छा जो ना पे पानी भर के रखे ही, पी ले। पानी कहाँ धरे है? आय? तख्ता पर कहाँ बा पानी? तख्ता ना बा, टंकिया में भरे। टंकिया में जाए पानी पिया हम? अरे मतलब हम भर के लायक दे देते, चला बैठा। बैठा। आ, ये चीजें खेतों में लेके आओ तू तो। खेते में ना आ पाओ बाबू, गरमा था जो ना था, अब की देखा, या तो तोहका कहे जो ना टाइम अभी या नवंबर में कही दे, पर तू नाही जो ना अप्रैल में करता, घाम आ तो हम इतना घाम में काम भगवती गाड़ी, धमसा गाड़ी तोहका बियाहवे, बियाहवे लागत, वो तो खेतों पर ये कमो होए कुछ। खेते बारी काम हो बाबू, मनई के कराए ले, हमसे उम्मीद न रख। एक दिमाग कुछ सही रहन मारे, एको दिमाग ले लिया हमारे तू। चल अल्लाह बाबू, जा जो नाटे, जा काटे आवा, हम चलते जो नाटे पानी लेके आऊ बढ़िया। जा। जा ससुर नाती, एक लोटा पानी अब दे दे कम से कम तू। जा, चला जा, काटे खेतवा में लइके आऊ बे। ओका भाई हम, अब कहाँ जाबू भाग के? अरे बाबू, मार। ऐसी पानी मांगे हम, दोपहरिया में अटक के मर के आए ही। पानी मांगत है तो कहती है, "चली जा फिर काटे आवा।" अरे ऊ मतलब बाबू गरमाना, पनिया भर के रखे टंकी में, आओ पी ले, ले। अब आ। अरे, हम भैंस हो क्या ही? अरे बाबू, हमके घामे सौबे घाम खूब तेज लाग हो तोरे, ई टंकी में जौन बैठ के जुड़ा लेबे। ससुर के नाती लोटा गिलास लान घरे में। बाटे। हूड़ी दे दरतिया, चुप्पे चला जा, लेके आ गिलास लोटा। जाते लेके आई थी। चला गेहुआ काटे ना, खेतवा में आवत है, हम जूड़ हो गया है। अरे तो भाई चबाए जाओ तो का हम। लोटा लेके आ सीधे जाके। लाई ना भाई हम। कहो भाई, हियाँ आओ यार। कहो, तू गेहूं काटे जाता है? नहीं यार, हम ना जाते, हमार भूत जाता है। अरे यार, गोड़वा सीधा बा, भूत की गोड़ उल्टा होत है। अरे यार, दिमाग ना खराब करा भाई, गेहूं काटे जाता ही हम। कहो तो है, 15 दिन बचा बा बियाह होए में, तो तू गेहूं कटबे त करिए न हो जाबे। अरे यार भाई, यह बतिया हमरे बाबू के समझावा ना, बाबू हमरे माने के राजी नहीं ना। तोरे बाबू के लगे जाई मूड़ फोड़वावे गया का अपन? बस यह बतिया है, वो अपने आगे के सकते नहीं ना। अब देखत तो है यार, के कहे जौन आते लड़के के बियाह नजदीक आ गया है, 10-15 दिन है खेते में ना भेजी, और जान के भेजत है यार, करिया होए बिना। और सुना, अगर करिया हो जाबे, हाँ। तो सड़ुआइन पड़ुआइन तोका लाइन न रही तो। बस यह बतिया है यार, सड़ुआइन हमार हमका चीन्ही न पाए। वही में काटे, जिन जा काटे ना। अब पता लाग बराती में होई गया कि जौन आटे दुल्हवे बदल ले हैं, तो यही में देखा था, हम ना काटे गेहूं। अरे यार, का बताई यार, दिमाग खराब रहत हमार यार। कोनो जुगाड़ बतलता यार, कट जात गेहूं हमार, हमका जाइन के ना हो। ये आदमी से कटवा लेना। आदमी, एक बात बताई भाई, तू हमार गेहूं काट दे, तू हमका खाली लागत है। हम खाली, हम गेहूं काटब, काट भी अंडा हमका। अरे यार, तू तो क्या मनई कइले जौन काट देंगे यार, मनई तो तू है, का जानवर है? हम अपना ना काट है यार। तो? जे पैसा काटत है उनका हेर ले तू। अरे यार, का तू फ्री में कटबे का? तू तो पैसा लेबे। तू यार हमारा मुड़वा काहे खराब करता है यार? चला भाई, ना कटबे, जाते देखब, अब मनई हेरब मिल गई है तो। हाँ, जा भाई तू, हमका कौन करते करे, जा फोन में जुटा ही जा। ठीक है, जुटा रहा, और का करबे तू? कहो भाई। हाँ। खाली है का तू? हाँ यार, अबे तो खाली नहीं यार, अगर हो तो बियाह कराए दे फिर। अरे यार, बियाह के बात ना करते ही, हम कतो चले के रहन, तोका जरूरी काम रहन। कहाँ चले के रहन बे? अरे यार, चला, चला भैया यार, तू चलबे तबे उ काम होए, नहीं होए ना पाई। अरे कवन काम आटे जौन हमरे गैस होए और न होए, बता, बता तू। हुआं पहुँच जाबे, बताउब यार, और बतावे लायक ना बा। पहले हमर एक लेणी लड़ा ला चली। हाथ खाली ना बा यार, अबे जानता है। अरे यार, चला यार, मारे हाथ जो भी आ जाए यार, लेणी लड़ावत रहे, अब कैसे लड़ाई हम? चला। कसो भाई? हाँ। हुआं खाए पिए के व्यवस्था है कि ना है? खाए पिए के व्यवस्था ना एक नंबर के आई, ये जान ला छेनक रसगुल्ला है, बर्फी है, पेड़ा है, काजू कतरी है, और तो और बर्गर, राइस, मंचूरियन, ई सब है खाए पिए में राजू। अरे चला यार, फिर जल्दी काहे लेट कर। कबे हमका यहाँ कहाँ से मरियम ले आए चलता है? यहाँ भाई। का? पहुँच गए। कहाँ बे, यहाँ का खाए पिए का है? अरे यार, खाए पिए के जानता है, हमार यह गेहूं पूरा कटाए दे, हाँ। जितना गिनाई सब तोहका खवाऊ। ससुर के नाती तू हमका लालच दे के लिया आया है, बर्गर खवाऊबू। ओ सारा कहे भैया उठे ना यार, कटाए दे, जानता है यार, बियाह 10-15 दिन और तो वो रसगुल्ला खवाई हमका, रसगुल्ला है मुँह ले। भैया यार, मारा ना यार, नहीं हमार मेहरारू कहे दूसरे के हाथे मार खाए के आए हैं। साले, अबे मेहरारू के याद आवत है? मंचूरियन खाबू तू हमका? हाँ? मंचूरियन? अरे यार भैया, पहले बात सुन। बरतिया जाबे ना हमरे, हुआं सब व्यवस्था है यार, ई सब। अरे बरतिया तो ऐसे जाए थे यार। तो गेहूं कटाई लेना, हमरो काम जल्दी हो जाए। नहीं, तू आप गेहूं काटा, हमका नहीं काटे क्या? ले आज चला फालतू हुआं लेड़ी लड़ावत रहे। जा भाई। ए भाई रुका, तोरे गांव के सत्ता महा का? हाँ, तो हम ही नहीं। कहो तूने भैया? हाँ। अरे यार, चीन्हे में गलती होई भाई, माफ करे। ऊ कहते भैया, एक के छोटा सा काम रहन करे, कह देबे? घर बनवावे के है? ना यार भैया। बोरिंग वोरिंग करवावे के है? नहीं यार भाई। तो फिर छान वान छवावे के होई? नहीं यार भैया यार, उ जान ले तोहरे नाम के आगे ना उ काम छोटा है। ये गाँव जब हिले है, तोहरे नाम के आगे बताएन कि सब काम कइ लेथेन, तो हम कही काम उनके ताई मामूली होए। नलका खोलवावे के है का फिर? अरे नहीं भाई, वो जानता भाई, तो 5 बीघा गेहूं आ काटे है। जौन कंटाप मार देब ना, ई सब काम हम ना करी, के बताई तोका है? अरे यार भैया, तोहार नाम इतना फैला है कि उनके लगे जाबे, ऐसा कोनो काम ना है ना बाकी है कि जौन वो ना कर पावत हो। ये सुन के भाई हम हेरत हेरत तोहरे लगे आए हैं। ई काम ना करी, हम बता देते खेती बाड़ी वाला। तब का करत है भैया? नाम है उहे काम, उहे निहा दिया यार, नाम बड़े बड़े और दर्शन छोटे। अरे यार भैया, हम जैसे नलका खोले के भवा, बोरिंग करे के भवा, और छान होन वाले, मतलब मनई यहाँ, और का कहती, मान ला नलका उलका वाला काम तो हम करी थे। अच्छा ही बताओ भैया, जैसे का भाई मनई यहाँ का गेहूं काटे वाले मनई मिल जाइए तोहरे लगे? यार गेहूं काटे वाले मुश्किल है, लेकिन पता, मतलब बात का भेजवा देबे। हाँ भैया, भेजवा दे, जानता है, तोहका बिना नेवता का अपने बियाह में नेवता देब हम। चलो ठीक है। ठीक है भैया।